है, ये एरिया टॉप गुंडा ही हम लोग, लेकिन खाए के नहीं ना सार, वो हमरे सरदार के वजह से। साला हम लोग जाए थे, चुरा के लिए, चाप के लिए थे और खाई डावा थे के ओका? हड्डी सरकार। उ सार हड्डी बा सार खात हो का। अब ठूस ठूस के चापा दो। हाँ, हमका लोग का चखाई नहीं देते, लेकिन आज तो उ सार एक ही पैकेट खाए पाए ना, हम लोग चापी लिया है का। हाँ। तो हम लोग तो एक खाते पूरा। अब बस करा, कल बरे हम जा। कल बरे? हाँ, यहाँ चुरा लिया है, कल हम ना देख सार तो ही खाए पेट नहीं जिया है। ऐ जान ला धुरंधर, हाँ। अगर एको दिन हमार मूड़ सनक गवा ना, हाँ। तो यही एमा छह गोली जन्नी होत है एमा। हाँ। छह होत है ना? पाँच होत सारे। पाँच, छह होत। का सारे पाँच होत? रख, गिन के बताते हैं। एक, दुई, तीन, चार, पाँच, छह। छह होत है। तुम्हें छर्रा लागत मरबे नहीं करी पागल। छह गोली जन्नी होत है एमा। हाँ। छह का छवा हो। हाँ। ये जान ले, वो हड्डीवा के हम भेजम घुसेड़ देबे। घुसोड़ दे, चाप दे भाई, हाँ, चाप दे। मूड़ सनक के जौने दिन ही जान ले। चाप, चाप, हाँ, चाप। जौने दिन मूड़ सनक। हम सोचते हैं, चाप दे, हम छुट्टी पाई जिंदगी, सारे के नौकरानी। फिर जौन चोरोबे, फिर अपने लोग खाबे। ठीक। और एरिया के गुंडा भी अपन लोग हो जाए। जब रात चुभत रही, तभी ठीक हो गया। अरे बे, चुभत है, खा ले लिया। पहले खाए दे बे, चुप रहो बे। अच्छा बे। बड़ा नमकीन है बे। अरे तो नमकीन रहबे करी। हाँ? हम चुराए हैं। सरसों को भेजा हमका कि हम चुराए दे बे। हम चुराए हैं। हम चुराए दे बे। अरे कई दिन बाद सरदारवा आ जाए तो ओकरे हम गाल में गोली मार देब। गाल में ना मार दे। कई दिन हम आ जाए अगर सरदारवा ना, तो हम गोली बहुत मजा आवता है। खा ले। वो खा ले, साले ना नीक लागत है, चापा के पहले। खा ले, खा ले। खा ले। खा ले। का बे, चुरैया कौन चुराए? अरे, चुरैया तै चुराए ना, ई अंगुलिया तोरे नकिया में डाल के हम हिला देबे। तै चुराए। तै चुराए साले। तै चुराए। सरदार, ई चुरैया ये चुराए थे। हम चुराए, ई चुराए। सरदार ये चुराए, चुरैया। हम माई कसम खा के कहते चुरैया ये चुराए थे। मालिक बोले भी हम नहीं चुराए। अरे, हम नहीं चुराए। हम माई कसम खाए ले, हम चुरैया नहीं चुराए। सरदार, हम एका कहते, ते सरदार का कसम खाए के कहो कि हम चुरैया नहीं चुराए हैं। कहो। सरदार कसम खाए के कहते हम चुरैया नहीं चुराए। अरे बाप रे, सरदार का तो कहो, ते झूठी मूठी कसम सरदार का खा ले, झूठी मूठी सरदार को झूठे ते मारे चाहता है। कई दिन तोरे नानी का बहन, ज्यादा ना बोले बे, चुराए तई यहाँ। अरे। हमरे नानी के दिखाई दे। अरे, अरे, चुराई, चुराई के हमारे नाम लगाओ। अरे, चुराई दे। अरे, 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 छिना। अरे, तो गद्दार है, एकदम गद्दार। एकदम छिना, सारे में है। चुराई ते सारे। चुराई ते, ते सारे हमारे नाम। अरे, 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 सरदार, हम कह दे रहे हैं, एक बार मार जाओ हम। अबे, एकदम मार बेटे, खसाई चुराई मारना, बताओ तो हमका सारे। अरे, राजा, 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 राजा। भाई, इनका चापिंग दे। बस कर सारे। ये चलो, मैं सारे हमारे नाम लगो। राजा भैया, राजा भैया। चला सारे, चला। अरे सारा, जा मरा सारा। जाई देखी नहीं सारे मारी हैं। सरदार, हम एका कई दिन, ये हमका कोनो गलत लफ्ज ना बोली, बस ये जान ले हम। एका कई दिन सरदार, हमारे नानी कुछ कही ना बस। हम कई दिन अगर सरदार हमका कुछ गलत बोले, तो जान ले। फिर तो ही हमारे नानी कई दिन तो कुछ कही ना बस। अबे तू चुप बे तनहन। जौन हमका मारे सारे, हम का करी? हम कई दिन सरदार, एका, ये गलत लफ्ज हमका ना बोली बस कुछ। ये हमारे नानी कुछ कही ना बस। हम सीधा ये कहबे, हमरे नानी कुछ कही ना बस। हमरे नानी कुछ उल्टा सीधा बोले ना सरदार, तो बहुत बुरा हो जाए का जान ले। चुप बे, तोर नानी मर गई है सारे, नानी नानी सारे इस पदन का चिल्लात हा। अब तय बताओ बे। कुछ नहीं सरदार, हम ही कहत रहे कि आपस में हम सब लोग का मिलजुल के रहे चाहिए, लड़ाई झगड़ा ना करे चाहिए। हम सब हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई आपस में सब भाई भाई। वाह, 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 कितनी अच्छी चीज बोले, सात तलुक हम सुने नहीं रहे। आज तक तू सुनन नहीं रहा? देश में जितना नेता हैं, दिन भरे में चार बार ये बात बोला थी। सुरेंद्र, तू नान के कुछ काम कहे रहे हैं? आजाद, हाँ। तू नान के कुछ काम कहे रहे हैं? होठ के सपोर्ट खातिर मारे होठ लाली, हल्ला करे कनवा के बाली। हम बोला कहिया ले झगड़ा के टाली। लाली, रहिया चलत में लागेलू अमरपाली, चलत में लागेलू अमरपाली। का हो भारत लाल? हाँ भैया। कहाँ हो, पैदर कहाँ जात है? जात ही भैया ससुरारी, गदेलवा लेके चला गा है ना। पैदर ही जाबे ससुरारी? हाँ भैया, साइकिलिया तो गदेलवा लेके चला, गाड़ी तो है नहीं। हाँ ससुर, तू सबे भिखारी है ना, सिर्फ पूरे गांव भरे में गजोधर के पास गाड़ी है और केहू के पास नहीं है। वैसे का करे जात है ससुरारी हो? जात ही अपने मलकिन के लिया आवे ना। मलकिन के लिया आवे जात हा? एके मतलब हमरे भौजी के तू लिया आवे जात हा। ले हमार गड़िया लेके चला जा। अरे लाल, आज तोहरे ऊपर काहे मेहरबान है इतना? अरे, उ सब हम लोग को पुरानी गहरी दोस्ती है ना। अच्छा। का हो भारत भैया, ले हमार गड़िया लेके जा। तू जात हा खाली पैदल लिया के बा भौजी का, ना तोहका अच्छा लागी ना हमका अच्छा लागी। खाली हमें 200 तेल लागी, जा डलवाए ला, पूरा काम कर ला अपन, लियाया, हमरो नाम हो जाई। 200 रुपये तो नहीं है हमरे। अरे टेंशन नहीं है कौनो बात भैया, ला गड़िया ले जा, पूरी टंकी एकदम खचाखच फुल है, समझ ला, ला ले जा। तनिक अपने ससुररिया में बड़कई कई देहा बस, तनिक हमार नाम होई जाई, तो तनिक सड़ुआइनियन होई तो तनिक और तनिक बड़कई कई देहा, बहुत समझ ला एकदम बहुत मजा आ जाई। जगोधर भैया, चबिया देबा? तोरे आँख में पेचिस बत्ती है, देखात नहीं है, गाड़ी में चाबी लागी है। ला, ले जा। ठीक है। ले जा, हमरे भौजी ले जाके भैया। आवा बैठा। ए, रोक, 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 गाड़ी रोक। का बताए रहे सरदार नौना? रुका रहा, फोन लगाई तब। नहीं, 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 भारत लाल। उन्हन दुन्नो में भारत लाल के नाव बा? अरे, वो हमारा आदमी है, अटैक। भारत लाल के नाव बा बे? नीचे उतर। पकड़, पकड़। पप्पू सरदार का कितना रुपया खाया? सरदार 20,000 खाए। 20,000 ले आया। बतावा, कब तक लौटौबे? 20 साल कमाए तो 20,000 मिले। 10-20 दिन का मौका दे बस। 10-20 दिन का? ऐसा करा, एक एक गाड़ी उठावा, ले चलाई 10-20 दिन, 10-20 दिन में जब पैसा पहुँचाई तब एक एक गाड़ी मिली। सरदार, गाड़ी दूसरे की। चाहे जे करो, गाड़ी से उतार। स्टार्ट कर। बंदूक होगा। चलो रे, जय भवानी। जलवा, जलवा हमार। जय भवानी। सरदार, सरदार, देखा छमिया ले आए हैं, छमिया। बुलाओ सरदार, कहाँ गवा निकल? सरदार। सरदार, मेरा भी लगे छोड़ था। हो गया काम सरदार, गाड़ी लेके आए है छमिया एकदम बहरे खड़ी बा। चला, आज तो बहुत अच्छा काम करे हा। मगर एक काम बाकी है भाई। अब ना जाबे सरदार, अब एक काम पे की चला आवत है, अब फिर हमका काम पर भेज। बस बताओ इनका सरदार, काम लोग काम पे अब ना जाबे। अब काम पे ना जाबे हम लोग। बहुत थक गए सरदार, बहुत थक गए। बहुत थक गए, एकदम गोड़ हाथ एकदम फाटा जात बा। अबे तोका लोग के बलराम ठाकुर किहाँ 1 लाख लियावे के है। अब हम लोग ना जाब, चाहे जौन हो जाए। नहीं जाएगा। ना जाब तो ना जाब सरदार, जाने। ले, सब घर आएगा। जाते हम लोग सोवे। चल आओ, चली। हाँ। हम तो सोचे जाए उनके खेत लूट के लिया तो वहीं मुर्गा उर्गा, दारू वारू पार्टी करब। दारू पार्टी? दारू पार्टी करी। Hello guys. Hello friend. Video कैसा लगा? अगर वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें और चैनल को सब्सक्राइब करें। करें। और हाँ, नेक्स्ट पार्ट इसका आपको बहुत जल्दी देखने को मिलेगा। हालांकि अभी पार्ट 1 ही बना है और पार्ट 2 आपको बहुत जल्दी देखने को मिलेगा। आप लोग कमेंट करें ताकि पार्ट 2 आपको बहुत जल्दी देखने को मिले। ऑल the best दोस्तों।